ए मिस्त्री भैया। का भा? अरे, उहे हमार देवलिया जोड़े के रहन ही। देवाल जोड़े के है? जौन कहत रहे। अच्छा, अच्छा, जौन झगड़वा में बा का? हाँ भैया, है तो झगड़वा तो में। ओहमा हम फिर कैसे चलब, झगड़ा करब हम? पागल है तो का, का बोलते, आँख नहीं देखा सकती, अँखिया निकाल ले। तो ठीक है, हम दुई लेबर लेके आओ। हाँ, चलो जल्दी बनाए दे फट दे। हमार का है ना, उ जौन अटे बहुत नुकसान है, हमरे दुअरवा हगा मुता देत यहाँ भैंसिया से। जा फिर हम फोन करते हैं लेबर के लगे। हाँ, फोन कर लिया, एक दो हम दो ठे लेके आओ, आपन सामाने व्यवस्था सब करे रहू। हाँ भैया, ठीक है। चला। एम कामो धंधा बंद होइ गया है, कुहिरा बदरी में। और हेर ले, दो जने पड़े यहाँ। जय राम भैया। जय राम। हम कहे कि काम रहा, चलते कइ देइत हो। कहाँ है भैया? अरे यहीं बाटे हो, रामदेव बगलिया। अरे यार, वो तो बहुत झगड़ालू है। हाँ। कुछ न होए। पैसा फंसे तू जाने, हम तोसी लेब। सब ले दे के पूछ ले हैं यहाँ। पूछ ले हैं? हाँ, तो पैसा फिर तू जाने, हम चल दे, चला। हाँ, हम तो हेरते ही काम। चला। तो मिस्त्री, हाँ। कितना दिहाड़िया कहे यहाँ? दिहाड़िया उनसे बताए 500 लेबर के। नहीं, ठीक है। इस काम में ज्यादा लागे। नहीं, ठीक है। चला, जरा ये देखा, यही सोझे बनवे के है, हाँ? यहीं पे? हाँ, यही बनवा जा, कहे तो वहाँ छोड़ के ही बनवा। हाँ। भैया, ये आधा जोड़े के बा। लाओ। और सुना पहले, यही सोझे जोड़ दे कि सब भैंस ही अंदर हगे मुते बहिरे न जाए। ठीक है। हे यार, नलिया बा, नलिया। धरा, धरा सामान धरा। पास नलिया बंद करा, बरे हम लाओ, ईंटा लाओ, ईंटा लाओ, जल्दी लाओ। लाओ, शुरू कीन जाए। शुरू करा। हाँ, लाओ, ईंटा लाओ। एक धई दी ना? हाँ, धई जा भाई, ओकर लागे। ए भैया। ला रहा जल्दी, जल्दी। नहीं भाई। जाई फिर हम जात है, तू जोड़ा अपन। हाँ, जल्दी करा, नहीं जानता है भाई, आवत है तो। जा रहा जल्दी, जल्दी। ए भैया, तू जोड़त रहा, डराया जी, कौनो बात के टेंशन ना है ना, हम जाती पैसा निकाले गड़वा रहा। हाँ, बस पैसवे डराते ही, बाकी और डर ना रखे। ठीक है, ठीक है। फंसाए तो मेहरारू हो। फंसाइस ना, हमको तो, हमका फंसा ना है ना, हम तोसी कहे यही, अगर ना देहिन ना, तोसी ले हम, हाँ, समझा था, हम इतने अपने खाता से निकाल के दे बहुत। हाँ, नहीं, करनी बसली धइन ले। मिले तो हमार। लावा यार, जल्दी, जल्दी। अच्छा, ए, का वाई हियाँ तू सबको करे? अब तू के हू? का वाई हियाँ करत हई? अरे, देखत नहीं, जोड़त ही तो। के आ बोलाई से पहले हमका बताओ। अरे, जेका या हमार भविष्य कौनी कहीं नहीं करे। ओके, हम ठेका ना ले। तू समझा। नहीं तो बंद करा, बंद करा, नहीं पुलिस बुलावत है, हम मिला गए। जो मर्जी कर। सीधे, अरे बंद करता है कि दे दो चार अद्धा। ए भाई, अद्धा, अद्धा, अद्धा तू ही खा, मिस्त्री अद्धा खाना है। बतावा हमका, बंद करे जल्दी काम। चला ठीक। चला हियाँ से बोलावा, के है बोलो, उनका बोलावा। अब जे, का जे हमका तू बोलाबू, समझबू कि हम नहीं तो फिर खटा हियाँ से भागा। चला ठीक। हाँ, यो काहे जोड़े ना देती है? कहाँ जोड़े देई? हियाँ मैं भैंसिया कौनी कहीं करे बोलाई तू जोड़वा दिया। अरे रोज तू ही कहत रहो बंद करा ले, बंद करा ले, अब बंद कराओ तो तब का बंद करे? अब मैं भैंसिया कौनी कहीं जाए, पहले हमका बतावा कौनी कहीं नहीं करे। अरे हम भैंसिया ठेका थोड़ो ले है। तब तोरे देवलिया नहीं ठेका ले, हियाँ जोड़े नहीं, हटावा है का सब। हटवा दी का? हटावा है कहूँ। तू इहे करे आए बाटे, तू अरे यहाँ मतलब, वहाँ दोनों कहती। मतलब नाही, एक हमके हटाए दी, नहीं, मैं सब बहा दे। नाही, हम चलते 100 नंबर फोन लगाओ, पुलिस बुलाओ। जा बुलाओ, लावा पुलिस। तो बने नहीं ना बने। पुलिस बुला जाओ, पैसा हमार भाई, ध्यान दे। हमार ना खाया। ए भाई, हमका सब घेरे हैं, मारे के यहाँ सधुआपुर में आवा, देखा था, का करता है, सबे मारे हैं, हमार फोड़ देंगे, पकड़ गए। हाँ, आवा, आवा, जल्दी आवा। हियाँ आइ के हमरे रह जा, सरिया हमार बंद करवावत हैं। ए, बड़ी अपना लगाए घूमत हैं। कहिए कहाँ कम होला? बस। भैंसिया माँ सब बिचाऊ है कि नहीं? अब बेच दवा देवलिया जोड़ ले इनके। हाँ, हाँ, तब है बेच वही तो आवत ही, बुलाए ही पुलिस। हाँ, तो आवत ही, देखी। ए, मिस्त्री भैया, काम बंद करा। का बात है? लेखपाल आ गई हैं, अलग ग्राम प्रधान के बुलाओ। तो? ओकरे बाद नाप जोख होइए, तो ओकरे बाद काम लागे। अरे साहेब, हम काम करे बरे बुलवाए रहे, तू काम बंद करे आइ गया। काम करे बरे बुलवाए रहो, लेकिन ठीक है, लेखपाल आ गया, ग्राम प्रधान आ गया, तो एक समझौता होइए, काम लागे। ना, कई बुलाए, हम ही फंस गए। अब ले मिस्त्री, पैसवा। पैसवा देहे हो, पैसवा दिन काहे टेंशन ले? दिन खराब भा है, पाया चाहे जिन पाया रहे, कन्नी वसूली जाए। अरे पैसवा 32 तारीख को मिल जाए पैसवा। तो हाँ, तो प्रधान का फिर बुलावा फिर भाई, जानत होवा। अब प्रधान को बुलवाइन के परे। चला, चलता ही मैं बुलाई थे उनका हम। चली फोन करे रही, चली देखी केथा बिना देवरानी जेठानी के झगड़ा बाटे, ये सबे तो रोज जिए नहीं देती। फिर लेकिन का करे, कहाँ समाचार पानी चले, चल, तोहे कुछ तो जुगाड़ लगबे करे। प्रधान जी आइ गया है। का भवा, बतावा? प्रधान जी, हमार देखा देवाल नहीं बने देत है। काहे देवाल नहीं बने देती है भाई? अब काहे देवाल बने देती है? हमार भैंसिया कौनी निकले, प्रधान आपे बतावे। आप अरे, तो हम कहा थे मुहार छोड़ के बनाई दे। अब ये पूरा हमार मोहरवा बंद कर देती। अरे, ऐसा है प्रधान जी, काम तब लागे जब दोनों पार्टी के समझौता हो जाए, लेखपाल आइए, नाप जोख के दोनों पार्टी के निकाल देइहैं, जमीन बराबर कर देइहैं, तो काम हियाँ लागे। अरे, हम कहत ही आपस में समझ लेत जा। अरे नहीं ना समझत ही, हम तो समझत ही प्रधान साहब। अब एमे हम का समझी, बतावा? अरे, तो हम कहते मोहरवा छोड़ दे, इनका भैंसिया निकले के सही है, कैसे निकली है भाई, भाई? हाँ, तो ई प्रधान जी, अरे घूस पाती जौन होए लइ लिहा, मुला एका देवलिया बनाई दे हमें। हम कहते दे दी पुलिस का। कै रुपये लागी? अरे, 1000 रुपये तो लगबई करे, अब ऐसी कम में थोड़ी होए। चला ठीक है, चलता ही दे दे। तोहरे पक्ष में कमवा होई जाए। ठीक है, ठीक है, बतला फिर। कहते हैं पुलिस है, कुछ घूस पाती ले ले, देवलिया बनाई दे। घूस पाती से काम ना होए, कितना देत नहीं? अरे, 1000 रुपया देत नहीं। 1000 रुपये में कौन काम होए? अरे, तो फिर कितना लागे भाई? अरे, कम से कम 5000 रुपया दे दें, तो हम समझौता कराए दी दोनों पार्टी से। अब ले, अरे, तो यही बिना हम 1000 रुपया कहे हैं ना भाई। अरे, अब 1000 में लड़के बच्चे खइहैं कि हम खाब? अरे, कुछ तो लागे। अरे, हमका एको रुपया ना चाही, गाँव देश का मामला आटे। अरे, ठीक है। 1000 में कई देत ही। 2000 कम से कम करा। चलो, हमारे 1500 कई देते हैं, बेसी ज्यादा घींगा नहीं। ठीक है। ए प्रधान, ए प्रधान। हाँ, बताओ। कहा तही? हाँ। अरे, एका हमरे पक्ष में कमवा करा दे तू दरोगा से, हम तोहका जौन कुछ हो दे दी हम हो। अरे, हमका कुछ न चाही, हम गाँव देश के या समझौता कराओ कि हम हुआँ रुपया हेरत अरे, तो फिर बतावा, अब हमार बंद हो जाए, हमार भैंसिया कौनी के निकरे। इहो सही कहत ही, अब का अंदर पड़ी रही हैं? हाँ, अंदर कैसे रहे बतावा? हम कहते कुछ पुलिस को घूस दे दे। हाँ, तो बतावा, हमका, हम दे देबे, जितना कहबू उतना। अब कम से कम तो 3-4 हजार रुपया लगबे करे। कौनो बात नहीं है। चला फिर दे दे, तोहरे पक्ष में काम हाँ, हाँ, अब हम जितना कहा उतना दे, चार के बदले हम पाँच दे दे, मुला हमार काम होई चाहे। चला ठीक है। तोहे 5000 साहेब को, लेकिन बताओ कि 3000 मिलत है। हियाँ भैया, साहेब, कहत ही 3000 देत ही है कई पार्टी। 3000 में का होई? कम से कम 5000 ले। अरे तो 1500 उहो पार्टी ये दे दिया है। दोनों पार्टी से ले ले, जौन है, बाद में दोनों पार्टी मिलाए के 4500 रुपया होत ही है, 500 में कम बा। अरे, 500 कम है, 500 और बढ़ा दें, जौन है। अरे, हम कहत ही पार्टी समझौता करा दी। अरे, आचार संहिता लागू होए वाला है, आपे ट्रांसफर करवा ले, पैसवा लेके धई ले। हाँ, तो ट्रांसफर करवाबे करब हमार। इनका सब एक समझौतवा कराए के वही निकल ले पैसवा लेके। ले ले फिर दोनों जने से। हाँ, चला। जौन मिलत हो, 5000। प्रधान। हाँ, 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 कमवा होत है। प्रधान जी, ध्यान दे, हाँ। हाँ, कमवा होत है, टेंशन जिन ले। पैसा हो गया, चला, आपस में समझ लीजिए। अच्छा।